बहिनी, आज हमरे सत्यनारायण के कथा बा। आ कान कहाँ रहि गई भी हमार भैया भौजी, आ हमार बहिनिया छोटकी नाई देखाई पड़ी। आ फोनो लगाए पूछी कहाँ रहि गई। हेलो, हाँ भैया, कहाँ रहि गए? अभी तक आयो नाई तोहरे सब। जल्दी आओ, जल्दी। हम इंतजार करित बाटे, पंडित जी आके हमरे खिया बैठा बाटिन। अरे दादा, आवत हैं हमार भैया भौजी, पहुँचे हिन। अरे भौजी, आई गई। नमस्ते भौजी। नमस्ते हो नंदरानी, नमस्ते। नमस्ते भैया। नमस्ते बहिनी, नमस्ते। अरे जीजा जी, नमस्ते। नमस्ते हो साली जी, नमस्ते। चलो, चलो सब बैठो, अब कथा शुरू होइ जात बा। चलो, चलो जल्दी से कथा शुरू होइ जाए। गा हो भौजी, गाओ गनवा, होमिया हुअत बा। गाई था हो नंदरानी। बड़ी भाग्यशाली जमिनिया हो जहाँ होला हवनिया। बड़ी भाग्यशाली जमिनिया हो जहाँ होला हवनिया। वही रे हवनिया में रामा जी आए, वही रे हवनिया में रामा जी आए, संग में सीता रनिया हो जहाँ होला हवनिया। बड़ी भाग्यशाली जमिनिया जहाँ होला हवनिया। चलो बहिनी, नीक से कथा वथा होई गा। ई बहुत नीक काम होई गा कि हमार कथा वार्ता कुल नीक से निपट गा। अरे भौजी नमस्ते। अरे नंदरानी आई गई हो, बड़ा देर कई दिहू। नमस्ते नमस्ते, आओ आओ दीदी आओ बैठो। अरे बुआ नमस्ते। खुश रहा, खुश रहा हमार बच्चा, बैठो, आओ बैठो। और का हाल चाल है हमार बच्चा, मजम हो? हाँ बुआ, मजम हन, एकदम बढ़िया हन। तोहरे नाना हियाँ से के के आए है बबुआ? देखे नाई बुआ के के आए बा? अरे हम देखबे नाई किहन। मामी आही, मामा आहिन, छोटकी मौसी आही। अच्छा, तब्बे तोहार माई इतना बिजी है। अरे दादा रे, अरे तोहार मम्मी तो मामा और मामी और मौसी के पीछे एकदम उड़नछू भा ही, एकदम बिजी होई गा है। तो वो उनकी आँखी दिखाई नाई पड़त है। हाँ बुआ, वो उनके सब आहिन ना, तो थोड़ा खातिरदारी में हमार अम्मा लागी हैं मम्मी। पानी वानी पिए बुआ? अरे भैया, जब मामी मौसी आ हैं, तब बुआ पूछी गई हैं। चहिया पिए बुआ? हाँ भैया पियन। अरे मौसी करती कोल्ड ड्रिंक आवत है और कुल आवत बाटे, काजू बादाम आए बा। हम्मे करती एक कप चाय आ है भैया, भेली और पानी। अरे भैया हो, जौन मिठाइया हम लाए रहन, उहे लाके हम्मे दे दिए होते, तब नीक होई गा होत, खाई लिए होते हम। अच्छा बुआ, तू बैठो, हम चली और काम देख ली। हाँ, जाओ, जाओ भैया, तोहार मामी मौसी आही, जाओ, जाओ। देखो रे दादा, मामी मौसी आही, तो यो ना कहीं कि हमार दीदी आई जाए, हमार नंदी आई जाए, तब हम कथवा सुनी। चट से कथा बैठ के फट से कथा सुन ली। अगोरी नाई तनको भर हम्मे। अरे भैया, अब हम मौसी होई जाब, मामी होई जाब, नैहर वाले होई जाब। अरे बुआ तो बुए रही है। देखो साली, ई फोटोया नीक बाटे ना? हाँ जीजा, बहुत नीक बाटे फोटोया। आई हो माई, ई देखो, अरे दादा रे, जब साली इम्पोर्टेंट ही तब काहे बहिनिया नीक लागे दादा। अरे अब बहिनिया साली होई पाई, अब ई दुनिया ना रही दादा, अब धसो धस होई गए बाय। अरे बाप रे, चलो दादा यहाँ से। चलो साली साहिबा, तुम्हें शॉपिंग कराई लाई। हाँ जीजा, मॉल में शॉपिंग करब हम। ए सुना, जात है तो ठू भाभी करती नीक के साड़ी ले आयो। ठीक है, ठीक है, भौजियो करती तोहरे नीक के साड़ी ले आई। ए बच्ची, नीक नीक कपड़ा खरीदू अपना करती। ठीक है दीदी, नीक नीक खरीदब कपड़ा अपना करती। अरे जानत है, मॉल में बड़ा महंग महंग कपड़ा मिलत रहा। अरे एक एक कपड़वा का 2-2, 3-3 हजार मांगिस, तो हम छोड़ैबो न किहन। हम कहन कि कुल दई दियब हम पैसा। हाँ रे भैया, हाँ, बताई ना, हमरो एक ठो बतिया रहा ना। चुप रहते दीदी, पहले हमार पूरा बात हो जाए तब तू बोलियो। अरे दीदी, अतना नीक नीक सूट रहा कि हमार जियरा कहा कि कुल लई ली। तो लई लिए होते बच्ची, का करे सोचे लागे, दो तीन ठो लई लिए एक रहा तू का। अब पांच लड़के घुसे मॉलवा में, और इतना कुल मारे लागिन, और ओकरे काउंटरो से पैसा वैसा छोरे लागिन। ऐसे हमरो खिया भय रहा भैया। फिर ते बोले दीदी, कही तो चुप रहा, और पहले पूरा बतिया हमार पूर हो जाए दे, तो तब बीच में पक पक बोले लागत है। अरे हाँ भैया, अब हम तो बेकार है ये हन। ठीक है, मैसेज आई तो है। खड़ी काहे बच्ची, आओ बैठ। हे दीदी, अब बैठाओ ना, अब हमरे सब चला जाए घर का। हाँ बहिनी, अब चला जाए हमरे सब घर का। अब बैठा उठाओ ना, देखो तोरे पूजा पाठ में आयन और तोहार काम होई गया, अब चलिए मुँह अपने घर का चली। ठीक है भौजी, तो अपन साड़ी वाड़ी कुल देख लियो नीक के और धय वही लियो। और ना होत बच्ची का छोड़ जाते छोटकी बहिनिया का। हाँ, हमू दीदी यहाँ रह जाते हैं। नहीं रे बच्ची, बताई ना, इनका पेपर ओपर आवत है, तो तोहरे यहाँ तू डांट के पढ़ाए ना पैबू, और घरे जइहें तो हम डांट वांट के पढ़ाइबे, यही नाते नहीं छोड़ते बच्ची। ना तो छोड़ देतेन। हाँ, इनके पेपरवा में इनके भैया डांट डांट के इन्हें पढ़वइहें ना, ये पढ़िहें ना बच्ची, और तोरे खियाँ होइ जइहें दुलारी। ठीक है दीदी, तब चलित है। चला गइन भैया तोरे ससुरारी के सब? अरे दीदी, सभे चला गइन, थक गएन एकदम काम करत करत, दौड़त दौड़त। हाँ, तब्बे दीदी लगा आए बैठबे कियो है, नहीं कहाँ अपने बहिन के लगे आए बैठ पउते हो। अरे भाई, सार आए रहिन, साली आए रहिन, सरहज आए रहिन, उनके सबके आगे बहिन के कौनो कदर? ऐसन काहे कहत हो दीदी? अरे मने वो सब तोहार नात बात नाहीं हुए, जैसे हुए तैसे तू। रहे दे भौजी, ऐसन ना कहो। बैठू ना एक मिनट हमरे लगे। बस उहे भौजी, उहे बहिन, उहे भौजाई, उहे बहिन, उहे भाई, उन्हीं नजर आवत रहे, एक मिनट नाहीं बैठी हमरे लगे। अरे देखे ना, सबका कत्ती छियाना आवत है, ठंडा आवत है, काजू बादाम निकलत है, नमकीन निकलत है। हम का पाएन, एक कप चाय और भेली और पानी। ए दीदी, खतम होइ गया रहा मिठाइया। खतम होइ गया रहा तो जौन हम लाए रहन, वही मा से दे दिया होती पनिया पिए का। अरे दीदी, अब गलती तो होइन गए। हम्मे का दिया थी ये लत्ता या साड़ी, आ कै दाईं एका पहिरे बाटू लत्ता हवा सड़िया, पन्नी में पैक कइके अब धई दिहू है। हे दीदी, नवई हुए, आ कल दिन नाई पहिरे हन दादा, इतना नीक सड़िया का तू लत्ता हवा साड़ी कहा थी। अरे दादा रे, बहिन करती कहा थी चार पाँच ठो ले लिए होती, और 2000 के आवत है, भौजी करती 5000 के आवत है, हम्मे का मिला लत्ता यस कपड़ा। ए दीदी, तुहे करती पहले से हम खरीद के धरे रहन। हाँ, पहले से खरीद के धरन रहबू, ताकि ऐसन ना हो कि हमार भैया नीक लई आवे। ऐसन काहे कहत हो दीदी? तू तो रोज के रोज आवत हो, तुम्हें हरदम दीत है। वो तो कहूँ आए, आए, कहूँ चला आइन तो चला आइन, ना दई दिहन तो दई दिहन। उन्हें सबका थोड़ी ना रोज देइत है। आप तो कुल कहबे करबू। पहले जब हमार अम्मा दादा जिंदा रही, तो हम आवत रहन अपने घर से, तो हमार गोड़ धोई जात रहा, और हमार स्वागत होत रहा। अब तो कुछ नहीं। ए दीदी, बड़ा काम रहा, ई कमवा में नाई कई पाएन, नाई तो करतेन ना। रहे दे बहिनी, जहाँ हम हन, जहाँ अमीर हन, चाहे गरीब हन, और जहाँ हम हन, तहाँ खुश हन। और अब तोहर सबका काम नाई है, हम अपने घरे खुश बाटेन। अरे का करी, भैया भतीजा के मुँह चली आई थे, नाई तो हम अइबे न करी। अरे दीदी, ऐसा नाई कहे चाहिए हो, हम यस तुहे नाई चाहतेन कि तू ना आओ। अरे दीदी, तो हर बात में झगड़ा करे लागत है। और जौन आटा बा तौन तोका दियइत बाटे, और हरदम तो ते सड़िया लइके जात है। एकदम तनी हल्लुक होई गए तो तोरे झार होई गए। बोलियो, तू बोलियो मेहरू, मेहरी गुलमऊ, तू बोलियो, आ तोरे जबानी से निकले लाग। भौजी, देखे ना साली के कान्हे पर कान धई के, आ फोटो खिंचावत रहो इतना। आ कबो बहिनी उसके हो कि आ एक फोटो दीदी तू खिंचाई ले। अरे तब तू यहर वहर छल्लान भागी रहत रहो तो हम नाई कहन फोटोया खिंचावे। अरे तू वैसे बाटे हो, नाई कहो। आ कुछ दिन में ना हुआ के जाने सलियो ही घरे आ धमक जाए, आ बैठ जाए यही घरे। आग लगौनी है ते दीदी, आग लगौनी। का कहती है दीदी, जौन हम समझ नाई पाइत बा? अरे कुछु ना, एकरे मुँह में जौन आवत है तौन ई कह दिए थी। ठीक है भैया, हम जाई थे अपने घर का, तोहार मर्जी तू जानो। चलो, लिहे जाए सड़िया, नहीं कहबू कि अरे लेके गई नाई मारे झार के। दीदी लिहे गया और रक्षाबंधन में आइबू तो तुहें ले चलब दुकानी पर, अपने पसंद का ले लिहू। रह गया बहिनी, आयु अपने बहिन का, अपने भौजी दिहू। हम का, हम तो जौन लत्ता मिल जाए उहे हम ले लिए, चली जावे यहाँ से। ठीक है भैया, तो अब जाइत बाटे। जा बहिनी, जा। तो ठीक है भैया बाबू, अब आपका ये वीडियो कैसन लग? अगर वीडियो अच्छा लग हुई तो वीडियो का लाइक कियो, चैनल का सब्सक्राइब कियो। अब आप सबसे मिलब अब अगले वीडियो में, तब तक के लिए जय श्री राम, बाय बाय।